बूढ़ा हई नाई, लाओ हाली हाली खाई ले। प्लेट कप धोए खाली से धई दिए, जानी नाई पइहें कि चाय पकौड़ी बनाए रहन। आज तो इतना दिन पे दाँव लाग है अकेले खाए का। रोजे बनौते खियौते रह जा, अपने मन के खाए के नाई मिलत है। आज बूढ़ा हई नाई, पेट भर के खाई लिए। हाली हाली खाई, नाई कहूँ ललकी दखिनहिया पहुँच जइहैं तो बवाल होइ जाई। हमसे पूछ बैठिहैं, "काव खात रही बड़की जिज्जी?" अपना कुल मिली चाहे जौन चीज बनाए रहे, कबो आँखी नाई देखौती। ई खरती आज हम अपने भरे के बनाएन है। देखो भैया बहिनी लोग, आप लोग से बताई दीत है, देखो हमरे बूढ़ा से ना बतायो कि मोटका चाय और पकौड़ी बना के खाई है, नाई तो हमरे बूढ़ा जियब दुश्वार कइ दिहैं हमार। का करी भैया बहिनी लोग, हमार जियरा चटर पटर खाए में लाग रहत है। सबके सामने खाई थे तो दुई चार ठो खाए मिलत है, अकेले में खाई तो थरिया भर के खाई ली थे। और भैया बहिनी लोग, रोज बनावत रहन काली चाय, आज चौराहा पे से एक पौआ दूध मंगायन है, वही के चाय बनायन है। काली चाय पियत पियत जीव कचाई गया रहा हमार। बूढ़ा हमरे रोज काली चाय पियत ही, कहियो नाई कहत ही कि लाए पौआ दूध ले आई, बन जाए दूध वाला चाय। ई खरती हम अकेले बना के अकेले पी ली थे। हे बड़की अम्मा, केतके पकौड़ी खात हियो? हाँ बड़की अम्मा, दूध वाला चाहियो बनाए ही। अब का करी, अब तो करेठवा आग पहुँच गए, अभी तो हल्ला मचाई दिए। दूधवा कहाँ रहा बड़की अम्मा? हे बड़की अम्मा, हमहू दे दे चाहिए, हाली से पी ली जाए खेली। ले ले, उठा ले, पी लियो जा। अबही बहुत जरत है बड़की अम्मा। सराय जो करेठू, कोनो जरूरी है जरते पी लियो? हे बड़की अम्मा, आजी कहाँ गई? का जानी आजी कहाँ गई? खाना पानी बनाओ, बाजरे हम देखी था कहाँ है। अच्छा रुक जाओ बड़की अम्मा, हम आई थे ना, तो ले चाहिए सराय दियो। कहाँ जाते करेठवा? पी ले तब जा। कहूँ करेठवा बताए ना दिए, पकौड़ी बनाए रही, चाय बनाए रही बूढ़ा से। हे बड़की अम्मा, आजी चाहिए पीबे? हाँ, आजी कब्बे नाई तोहार पी के गई। हमहू खनवा बनावे हैं तो कहन लाओ पी लियई। तो बड़की अम्मा, तो ले जाए आजी के खनवा खा के बोला लाई। काहे कलुआ कचुआए है? पी ले, जात है इसे खेले बे गोहराई दिए। नहीं बड़की अम्मा, हमरो भूख लागा है, बाजी खइया तो हमहू संगरिया खाई लियब। जा, जा, बोला लाओ, जा। लाओ हाली से खा के पकौड़िया खत्म कर दी, नहीं बुढ़ाए जइहें तो बवाल हो जाई। अरे बड़की जिज्जी, का कुल बनाए हू, महकाए हू? अब का करी, अब दखिनहियो आके पहुँच गए। अरे आओ, आओ दखिनहा, बैठो, ये खाना पानी बनावत रहन और का बनाई। अरे बड़की जिज्जी, का बनाए हू, पकौड़ी? हाँ दखिनहा, ये पकौड़ी आज छाने रहन, थोरे के रहा बेसन। बूढ़ा बुढ़ऊ कहिया दिहन खाइन, ये बचा रहा तो कहन लाओ हमहू खाई लेई। अरे बड़की जिज्जी, तोहरे बूढ़ा गई रही हमरे घरा तो कहत रही चाय भूजा पी के आयन है। अरे दादा, बुढ़िया हूँ पहुँच गई रही। आ जाओ दखिनहा, पकौड़ी और चाय बनाए रहन, बूढ़ा हमरे खा गई है, किस कहत रही भूजा चाय पियन है। हाँ बड़की जिज्जी, सही हमरे घरा कहत रही कि भूजा चाय पी के आयन है। अब ये समन्वय देख लियो दखिनहा, पकौड़ी बनाए हैं, तोहरे विश्वास परी कि बूढ़ा नाई हमरे खाए ही? नाही बड़की जिज्जी, बूढ़ो तोहरे बहुत झूठ बोलत थी। ऐसे चाहे जौन चीज बनाए दी थे दखिनहा, खा लियत ही बूढ़ा हमरे, ओकरे बाद कहिया ओकरे मोटकी के का बनावे के ढंग है। अरे बड़की जिज्जी, तोहरे बूढ़ा का आदत बहुत खराब है। हम ये बनाए खाए के नहीं करे ना बड़की जिज्जी। कहूँ कलुआ बोला के लेके बूढ़ा काहे ना जाए, नहीं पोल खुल जाए हमार। अच्छा खा ली दखिनहा हाली हाली, तब बैठ के बतुआवा जाए। आओ बैठो दखिनहा, खटियो बैठो हरियन। और तोहरे घर कोरिया गई रही बूढ़ा हमरे, फिर कहाँ गई? बड़की जिज्जी हमरे घर तो कह के गई है कि जाई थे घरे अब खाना पानी खाए। आई नहीं घर अबही। अबही कहाँ दखिनहा? जब तक उनके गाँव में दुई चार घर नाई पुरी आई जाई तो कहाँ घरे लौटत ही? अरे ई कुल का आवाज मेर मेर के बनाए है पतोहिया हमरे? बड़की अम्मा, आजी खनवा दियो, हमहू दियो, लाओ खाई। हम आजी के बोला लायन। आओ अम्मा, आओ यहाँ बैठो, निकारी थे खनवा। अरे आई था, आई था मोटकी पतोहिया हमरे, आज बड़ा नीक नीक चीज बनाए हमरे पसंद का। अरे अम्मा तो जनते ही हो कि हम अपने पसंद का नाई कोनो चीज बनाई, तोहरे ही पसंद का बनाई थे जौन तुम्हें अच्छा लागे। बूढ़ा तो हमरे घर मोटकी के बुराई करत रही, यह इतना खुश आई। लागत है बड़की जिज्जी चोरी पकौड़िया बना के खात रही, बूढ़ा खाए नाई। तब हमरे घर कहत रही कि भूजा चाय पी के आन, नाई तो इतना खुश ही बतौती। ला हम कह के मजा लियाई। अरे अम्मा बैठो, देखो बड़की जिज्जी आलू वाला पराठा बनाए ही, निमोना बनाए ही, भात बनाए ही, सुबेरे पकौड़ी चाय खियाई। अरे दखिनहा काहे मजा लियत हू? नाई हमरे पकौड़ी चाय बना है, दूसरे दिन बन जाई। अरे मजा नाई ली था अम्मा, पकौड़ी चाय बना रहा तब कही था। हाय रे बपई, दखिनहा ये तो पोल खोल दिस, अब का होई? बूढ़ा हमरे आज इतना खुश रही देख के। आ जाओ दखिनहा, कहाँ पकौड़ी चाय हमरे बना रहा? हाँ आजी, पकौड़ी चाय तो बना रहा। तू करेठो दहिजरू पुतो, तू मजा लिए लागे हो? नाई आजी, मजा नाई लिए थे, बड़की अम्मा खात रही पकौड़ी चाय। हमहू मांगत रहन चाहिए तो बड़की अम्मा कहीं कि पी ले हमार वाला। और हम पिए ना रहन, धई के चला गए रहन, तुम्हें बोलावा ही कहूँ हमार चाहिए धरा हुई। बूढ़ा के विश्वास नाई परत है। काहे कलुआ कचुआए है? हरदम मजकवे सूझा रहत है। सही कही था आजी, हम झूठ नाई बोली था। हे बड़की अम्मा, चाहिए हमार का कियो? लाओ दिखाई दी आजी, कहिया विश्वास पर जाए आजी के। कहाँ रे करेठवा, कब चाय बनाए रहन हम? तो का कती चाय धरे हैं? अरे बड़की अम्मा, ये चाहिए पकौड़िया तू खात रहो खटिया, अब तो अम्मा कह रही है, ले मारला चाहिए पी ले, का की हो? खियावे के मारे अम्मा कैसे झूठ बोलत है कि हमरे पकौड़िया नहीं बना रहा। करे दखिनहिया, तोसे हम कहियो झूठ बोले हन कि हमरे ई चीज नहीं बना है? आज तो झूठ बोलत ही अम्मा। करे मोटकी, काव कहत ही नन्हने कुल मिला, हम समझ नहीं पाई था। हमहू तो नहीं समझ पाई था अम्मा, काव कहत ही ननके दुनो मिला। जाओ बड़की जिज्जी, तू झूठ बोले लागियो। अबहीं आए न प्लेटवा भर पकौड़िया धरे खात रहियो। हे बड़की जिज्जी, लाओ पैसवा दियो, जौन दूधवा मंगाए रही, दे दिया उनका। कैसन पैसा रे ललकी, कैसन दूध? अरे अम्मा, जौन बड़की जिज्जी दूधवा मंगाए रही चहिया बनावे खरती, ओकर पैसवा नाई दिए रही बड़की जिज्जी, हम मंगाए दिए रहन। वह आए न कि बड़की जिज्जी पैसवा दे दियो, दे दिए हम उनका। अब का होई, अब तो कुल पोलवे खुल गया हमार। का रे मोटकी, तब से हमरे विश्वास नाहीं परत, लेकिन अब विश्वास परे लाग। ई तै कब दूध मंगाए रहे? सुबेरवा तो हम काली चाय पियन है। अरे आजी, उहे दूधवा वाला चहिया पियत रही बड़की अम्मा, हम आएन है तब। अच्छा, तो एकरे मतलब हम चली गएन है गउँवा महिया, तो ये दूध वाला चाय बनाई है, पकौड़ी छानी है अपना खरती, और खात रही है। काहे, तू नाहीं खाऊ रहा अम्मा? मने देखत ही तोहरा घरा गएन है, कहेन कि चाय भूजा पी के आए हन, पकौड़ी खाए होई तो कहित ना। जब हम चली गए हन पी के, अब बुढ़उओ चला गए हैं पी के अपने कामे, तब ई मोटकी दूध वाला चाय बनाइस, पकौड़ी छानिस, अपना खाइस पीस। जाओ जीजी, तू तो कहत रही बूढ़ा बुढ़ऊ बनाइ दिहन खाइन, एतना बच्चा रहा तो हमहू खाइत है। इनके पेटई माई सवार रहत ही, अपनही भरे के नाई होई तो हमरन का काव दिहैं? भला केहू के हिम्मत परी कि बूढ़ा बुढ़ऊ के चाय खाली दे दियो बना के, अपना पकौड़ी और चाय छान के बैठो? इन्हें मोटको भैंसियो खरती हथिन, ननौ खरती, कलिया चाउमीन, चाट, बर्गर कुल चौराहा पे की मंगाए दे रहन के खाई लिए, तबो एकर पेट नाई भरा। आज पकौड़ी छान के बैठिस, अकेले खाई लिहिस कुल, हमरन का आँखी नाई देखाइस। इतने कहबो तो होई गा काम बरे के। अब बड़की जीजी में उनके बूढ़ा में होई घमासान। बहुत दूसरे के घरे चुगली लगावत ही मोटको भैंसियो, हथियो। चाहे जौन राज खाई लिहे तो ढेड़ा नाई भरी इनके। अच्छा बड़की जीजी, तो हम जाइत है, अब खाली होए तो दे दियो, पैसवा दे दियो उनके। भतार काटो बिटिया, तोहर माई का सिखाए के पठाए रही, इहे कि चोरी चोरी बनाए लिहो, खाई लिहो अकेले? अपना चोरी चोरी बनाए खाए रही हुइहैं, बूढ़ा बुढ़ऊ का आँखी नाई देखाए रही हुइहैं, उहे तुहूँ के सिखाए दिही है। आजी बोलो ना, बड़की अम्मा का पेट नाई भरत है तो का करे, बना खाई लिहिन। हाँ करे ठऊ दहिजरू पुतऊ, जैसे तोहार नाई पेट भरत है। बूढ़ा, जब तू कलिक्की चहिया रोज पियत ही, तुहे नाई नीक लागत है, तो हम दूध वाला मंगा के अपना पी लिहन। केका नीक नाई लागत है, मिली तो। तब काहे नाई कहियो मंगौती हो? एक पाव दूध मंगाई दिला, दूध वाला चाय बन जाए कहियो। मोटको भैंसियो नहीं के, पैसो हुए के चाही कि दूधवे मंगा लिए। और दूध वाला चहिया नाई पिए रही तो दूधवा मंगाई लियो, चहिया पी लियो। और कलिया कुल खाए रही चटर पटर, तो आज पकौड़िया छान के खाए के कौन जरूरी रहा? जानत ही बूढ़ा कि हमार रोज खाए के मन कहत है, तो हम सोचेन कि लाओ छान ली, थोड़े खाई लिए। हम कई के खाएन है, कोनो हमें बना के तो नाई दीस। तुम्हें बना के दे, हम बना के दिए तब खाबो? बाप रे दादा, केकरे पतोहे के हिम्मत परी कि अकेले अकेले पकौड़ी छान लियो, चाय बना लियो, पी लियो। बताओ दखिनहिया, कहियो तो ऐसन कहे है? नहीं अम्मा, हम ना ऐसन कह पाइत है। जौन रूख सूख बनाइत है, बूढ़ा बुढ़ऊ के दियइत है, लड़कन के अपने दियइत है, अपना खाइत है। सुनियो, सुनियो मोटको भैंसियो, सुन लियो, बैठा लियो दिमाग में, जैसे अपना मोटी वैसे अक्किलियो तोहार मोट होई गा है। अकेले अकेले बना के खाई लियो है, ई नाई कही कि बुढ़वा तनी पुरनिया है, चार ठोक दे दी खाई लिए। अबे हमहू कह दिया बूढ़ा तो ढेर होई जाई। काव तई कह देबे रे मोटकी भैंसिया, काव तई कह देबे, काव कहे लायक रह गए है? तू बूढ़ा अपना गाँव गड़ी में जात ही चर चौराहा पहिया, चाट चाउमीन कुल खाए आवत ही, तब तो नाई कही था कहियो। तो अकेले नाई खाई थे, लेके आई थे तोका खरती जब हम खाई थे। चली तब जिज्जी, हमरे माजे धोए कुल परा है वही। जा मोटको भैंसियो, तोरे हाल लाज के कोनो डर नहीं, जहाँ रहती तहाँ नकिया कटाए पे लपटियान रहती हूँ। लड़िका नाई है कि अकेले चाहे जौन चीज बनाई लियो, खाई लियो। आज बनवारी होते तो गुड़वा से मुड़वा तक काट के धई देते तुम्हें, बताई दी कि ऐसे करी है। आवे फोन तो बताई देई कि देख लियो तोहार नानी काव करत ही। मोटको भैंसियो, मुँह ना ताको बैठ के, जा हाथ गोड़ धोए के आओ, लाओ खाना दियो खाई। अजी ना बोलो बड़की अम्मा का एतना, उनके मना कहत रहा तो बना के खाई लिही। जानत ही बड़की अम्मा पेटू ढेर हई। हाँ करे ठऊ, जैसे तू पेटू हो वैसे तोहार बड़की अम्मो हई। जाओ जाओ आजी, तू हथो गोड़ो धोए आओ, खाओ। जाई थे करे ठऊ, और का करब, खाबे करब।